काका? हाँ बेटा। एक गाना सुना देते हैं। का बा? अरे यार भैया, गाना गात नहीं यार, तू तो। हमार लठिया कहाँ बा रे? लठिया ले आओ, ले आओ। है ना? और भैया के अजय की गाना सुना जाए। नहीं कहता गाना वाला गाना सुना। गाना कहा था? इनका भाई हम मारिन देब। का बेटवा, का देखा था? कुछ नहीं। का हो काका? का भाई पेलत है यार तू? कुछ ना है। यार काका, महू दे क्या? यार, इसे का दे दी? अरे ये पपीता तरीका यार, खाए के यार। अरे साज ये कहूँ पाए ना है भाई। देखा था अकेले। देखत जात है यार, अगर मन हो तो ले खाए ले। अरे यार काका लावा। कहन काना भैया ऊँख दे दे, कहन बड़ी मीठी बोलिया से। अरे हमका लागत भाई बड़ा दरिद्र है। नजर लाग गई तो सोचे भाई, भाई लाओ दे दे। या देखा छेड़ी के लेड़ी बाई है बेटवा। दूसरे मनई होते दे देते, कहते हैं कि बेचारा बैठा है। अरे। सारे पेले में पेल लगाए हैं। बुढ़वा मलाई खाला, बुढ़िया खाले लपसी। अरे एकदम सही पकड़े आ बेटवा। सही है ना? हाँ, तब सारे पेले में पेल लगाए बा। बेटवा का करे तू हुआँ बैठा, ऊपर बैठा। हाँ काका। काका यार, तनी एक दाम और पियौते यार। हमारे ऊपर ना, ले, ले, खाई ले, ले। लाओ यार काका। ले, खाई ले। का यार काका, न खाया न खाए दे, हाँ? भैया, इहे पपीतो हम और तोड़त रहे ना, हाँ। आधा घंटा परेशान भए, जब खोद दिन गिर गयो तो फक से फूट गया। तो यार काका, तोसे तनी मांगे इहे हाल तोहरे साथे बा। जा बेटवा, पानी लाओ तनी, जा। नहीं दे। ए काका, ए काका, ले पेल बे। का ई पेले वाली चीज या? का, का बा, खेले वाली या? और का? जा बेटवा, पानी ले आओ, जा तनी के जा हाथ बेटवा, धोई। जा पानी लावा। जाई पानी ले आई। हाँ। ये सारे कौनो सुनबे ना करते हैं। ए काका, ए, कहा तनी? कही दिन हम, जा पानी लावा जल्दी, जा। तू तो यार गरमा ही आया तनी, तनी जा बतिया। पानी लावा ना। लावत है लड़किया पनिया। कहा थे काका? हाँ। तनी यार गनवा सुनौता है उहे वाला। पहले जा पानी लावा, हाथ धोई, ओकरे बाद हम गाना सुनाउब तोका। चला, बाप ये तनी देखे आओ यार काका। हाँ, जा पानी लावा। ये पानी। ले पनिया। समझे ना, का पानी पिया। चौपता, पूरा ड्रम भर के। अरे यार, तोहका कहे पानी लावे के, एमा पानी हुआ है? एमा ये वाला है। अरे पहले हौदवा ले आए दे, ओकरे बाद पनिया डाल दे, पी ले। पनिया भरवा ये। कबे तोन्हन कौनो गोरू भैंस समझ ले यार? हैं? हाँ यार, हथवे धोबे। पीबो करबे। बिना कुछ नहीं रहा, गोरू भैंस। हटा सारे, तोसी सबसे मांगे बेकार। भाई, ये सार कुकुर पीला था। तो भाई, कहाँ, कहाँ जाता तू, हमार? लाई ना आ जाता, लाई जा, जा। जा, जा, लाई जा, यहाँ से हटावा। सारन का जानी कहाँ, कहाँ से पगलान आए लड़कियों यार आजकल के। जाई हाथ होथ धोए आई यार हम। जा, धोए आ बाबा, जा। हाँ। काका, पनिया महू के ले आया तो। ए काका, एक गिलास हमरे भी ले आया। और ओकरे साथे गुड़ा ले आया, गुड़ा। बतावा सारन का। जब हम कहे पानी लावे तो एको मिला ना सुने। अब वहीं कहीं जात ही हाथ धोए, कहत है, "काका हमरे बरे गिलास की लेता है, हमरे बरे गुड़ लेता है।" सारे आग पी ले जा चार चूल्हा के। अरे काका ले आया, ठीक बा? गिलास ले ना होगा का, छोट हो जावे। देखे भैया, ई सार मुर्गा ऐसे बहुत सार हरामी है, ऐसे पीला कहाँ सा? जैसे सार कुकुर पीला था, कुछ भाई नहीं बाबा को तो का। अरे इतनी देर से देखत रहे, सार बेस नहीं। भाई साहब, बड़ा दलिद्र आदमी आए। आओ भैया, सारे गाना सुने दिया। अरे बतावा ले, आजकल के लड़के जौन है, पगलान है, पगलान। पगलान है, पगलान। लेहे जाई सारन के गिलास उलास पकड़ है, लेहे जाई तनी की दई दी। जा। चला सारे। पी लेइहैं, अघाई गइहैं। ला बेटवा, ला। अरे सारे, तीन जने कैसे पिया बे माँ? पानी पिए वाला पानी है, बचिया तो पिया। नहीं, सरगई क्या? अगर पी जा, अरे। अरे काका, सारे तू काका ना होते हमारे ना। अब भाई लटकी उठा के पेली नहीं, आराम हो जाते। जा, जा, जा। इतना दूर से पानी लावत ही, जब हम मंगाए तो ना लावे गए। आए सारे जब गए थे यार, तो एक गिलास में लइ गया होता, का अंजुरी में लइ गया होता? हुआँ गिलास ना रहन बेटवा, ई बारे अंजुरी में लइके आए। हाँ, लाए तो। हाँ, मुंह में पेल दिया। अच्छा भाई, ये गुस्सा नहीं काका, जी, गुस्सा। काका। हाँ बेटा। एक गाना सुना देते। का बा? अरे यार भाई, ये गाना गात नहीं यार, तू तो। हमार लठिया कहाँ बा रे? लठिया ले आओ, ले आओ, लठिया ले आओ। गुस्सा, गुस्सा नहीं तू। गुस्सा के ना है भाई, मारब इनका हम बीसन लाठी। तन तो गुस्सा, नहीं गुस्सा। जाने गलती होई गदेला यार। गलती होई गई। वो गाना सुना दे, सुनावा। तू कह रहा, चला सुनाओ थी अच्छा गाना। काका, नमस्कार। खुश रहा बेटवा, खुश रहा। ए काका, एका कहाँ पाया यार? ई कंडोमो कितने के है? का भा? कंडोम कहाँ पे लोग? अरे, तो हम जानी भाई यार, साला कंडोम एका कहा थे। अरे यार, सोच समझ के बोला भाई, नहीं गुस्सा थे बुढ़ऊ ज्यादा। बेटवा, अब हमार लाठी लाओ, जा। अरे भाई, भाई, गाना सुना दे। जा, जा। लठिया लाओ, बे तो तनिके। लठिया लाई? जोन कहे सुना देना, फिर बोली बताई का, जा, जा। का गया है? रुका, सुनावत ही बेटवा, बैठा रहा, बैठा रहा। बोले नहीं आवत, का करी? हाँ, हाँ बेटवा, सुनावत ही। कौन गाना सुनब्या? कौनो बढ़िया गाना सुनाओ काका। बढ़िया गाना सुनाओ। कौनो बढ़िया गाना, जोन गाना होए, वो सुनाए दे। बार बार बदतमीजी करत है। अरे, मुंह ना निकल हमका पकड़ लेना है, अब भाई हम एका मार देब। उनका ना, और भैया के अजय, ये वाला गाना सुनाया जाए। नहीं कहा था गाना वाला गाना सुनाइए। गाना कहा था? इनका भाई हम मारिन देब, समझा दे अपने इनका भाई का रख। गाने बोलो यार, अच्छा, काका, निकाल काका, देते। तुमको जौन याद है वो सुनावा। गुस्सा जी, कान पकड़ा भाई। चोली के पीछे क्या है? चोली के पीछे। चोली के पीछे घर है। घर ना होता है, डोरी होती है। समझे कि नहीं? सही कहा था, हाँ, काका मैं पहुँचा हुआ, हाँ। अरे यार, अजय भैया, तोका कुछ पता ही ना बा। अब अरे ही बिटो, ही बिटो, ही बिटो, ही बिटो। चुप रहा। चुप। बोला जी। सही है काका, ना बोला। कि गंगा पार से उड़ी बिटहनी। अरे यार काका, कहूँ बिटहनी उड़त नहीं यार। ऐसे तो गनवा बा। गंगा पार से उड़ी टिटिहरी अटरे। ऐसना है बा। अच्छा, हाँ। गंगा पार से उड़ी टिटिहरी, गुल्लर की डार बैठी, गुल्लर की डार बैठी, गुल्लर की डार बैठी। गंगा पार से उड़ी टिटिहरी, गंगा पार से उड़ी बिटहनी। फिर गया तू। कहा थे गंगा पार से उड़ी टिटिहरी। अब की सही? गंगा पार से उड़ी बिटहनी बैठी, इनारम गोली मारब, तोहरे गोली मारब, तोहरे गोली मारब। हाँ, सारे बुढ़ाई जा गोली मरबई करबे तू। ए यार, अब इनका हम जवाब देई? हाँ, सही कहा था तू, जवाब दे भैया। देई? अरे गंगा पार से उड़ी टिटिहरी, गुल्लर की डार बैठी। बुढ़ऊ के गाड़ी में गोली मारब, बुढ़ऊ के गाड़ी में गोली मारब। सही कहा था भैया तू, एकदम सही। ये सब उल्टे बोलत हाँ भैया है। वही जगह ये बा गोली मारे वाला। ये बोलता है।